छपा दिए हैं कार्ड बन्ने तेरी शादी के, छपा दिए हैं कार्ड बन्ने तेरी शादी के। पहला कार्ड मैंने गणपति को भेजा, पहला कार्ड मैंने गणपति को भेजा, पूर्ण हो सारे काम बन्नी तेरी शादी के, पूर्ण हो सारे काम बन्नी तेरी शादी के। दूजा कार्ड अन्नपूर्णा को भेजा, दूजा कार्ड अन्नपूर्णा को भेजा, भरे रहें भंडार बन्नी तेरी शादी के, भरे रहें भंडार बन्नी तेरी शादी के। तीसरा कार्ड मैंने लक्ष्मी को भेजा, तीसरा कार्ड मैंने लक्ष्मी को भेजा, धन बरसे अपार बन्नी तेरी शादी में, धन बरसे अपार बन्नी तेरी शादी में। का रे मोटकी, एतना बढ़िया बढ़िया गाना त कैसे गाइ लेत है और कहाँ पाइ जात है एतना बढ़िया बढ़िया गाना? तबै हम सोची कि गाँव जवार में हियाँ बियाह पड़त बाटे, तो बूढ़ पुरनिया तो हम बाटी घर में, हम्मे तो केहू पूछते नहीं है। काहे मोटकी के बलाए बलाए सब लइके जात हैं? ई कारण है, ई राज बाटे। तो एतना बढ़िया जौन गनवा गावत है ना, यही वजह से बलाए बलाए लइके जात है कि चलबू शादी बियाह में गाना गइबू। अरे अम्मा, अब तुमसे का बताई हम, ऐसे एक दाईं हम मोटकी जिज्जी साथे चली गए ना शादी में हियाँ, बुलावा आए रहन के। अरे जवन बढ़िया सेवा सत्कार होत है अम्मा, कि तुमसे हम का बताई। वह मेर सेवा सत्कार दुल्हा केउ का करिहैं, जौन मेर मोटका जिज्जी के करत ही। अरे इनके गटइये के तो कमाल बाटे, जौन मेर ये गावत ही गाना, वह मेर गाना पूरे गाँव जवार में केउ ना गाए पइहैं। अच्छा चलो चलो ठीक बाटे, अब रहइ दियो, हम्मे ज्यादा चना के झाड़ पे ना चढ़ाओ। ठीक बाटे, एक ठो नेवता आया बाटे, बुलावा बाटे हमार, यही के नाते गला वाला साफ कर दे बाटे गाय कहिया। और ई गनवा तो हमें पूरा कइ लिए दियो, बन्नी बन्ना वाला गीत हुए। और भैया बाबू बहिनी, अगर जो आप लोग का ई गीत ठीक लागत हुए तो चैनल के सब्सक्राइब कर दिया जाए, नीचे बेल आइकन घंटी हुई वहू का प्रेस कर दिया जाए। अरे ए जिज्जी, तू गौतिउ ना, गौतिउ ना, तुहे कहाँ हम मना करे वाली बाटी, हमरे सब कहाँ रोके वाले बाटे। हमरहू सबका नीके तो लागत बाटे, मने गाँव धान गेहूं काट के आवा का बाटे, सुता बैठा आराम कर देत बाटे, थोड़े कहिया गनवा सुनाई देबू तो मन बहल जाई। सुनाओ, सुनाओ जिज्जी, तू तो सुनाइबे करो। चौथा कार्ड मैंने वृंदावन भेजा, चौथा कार्ड मैंने वृंदावन भेजा, कृष्ण रचाए रास बन्नी तेरी शादी में, कृष्ण रचाए रास बन्नी तेरी शादी में, छपा दिए हैं कार्ड बन्नी तेरी शादी में। हाँ, पचवा कार्ड मैंने सखियों को भेजा, पचवा कार्ड मैंने सखियों को भेजा, शुभ हो मंगल चारी बन्नी तेरी शादी में, सुख हो मंगल चारी बन्नी तेरी शादी में, छपा दिए हैं कार्ड बन्नी तेरी शादी में। ई छठवा लाइन गावे जात बाटी। ई लाइन बहुत महत्वपूर्ण है घर परिवार में, अगर जो शादी बियाह ठनत है तो ई लाइन बहुत महत्वपूर्ण है, यही बदे ई लाइन हम गावे जात बाटे, तो आप लोग ध्यान से सुनी। छठवा कार्ड रिश्तेदारों को भेजा, छठवा कार्ड रिश्तेदारों को भेजा, आकर दे आशीर्वाद बन्नी तेरी शादी में, आकर दे आशीर्वाद बन्नी तेरी शादी में, छपा दिए हैं कार्ड बन्नी तेरी शादी में, छपा दिए हैं कार्ड बन्नी तेरी शादी में। लियो, पूरा होइ गया, पूरा गाय भएन। अब जवन तोहरे लोग के बके के हो, जवन चिल्लाए के हो, जवन मर्जी कहे तवन कह लियो, ठीक बाटे? नाहीं तो हम चली बस सोए बैठे, हम नहीं केहू भाई डिस्टर्ब ना किहो, काहे से ना खेते में से काम की के आए बाटी, थकी हारी बाटी वैसे। हम कहन थोड़े गला साफ कैली बैठ के दुआरे पे खाना पीना खाए बाटी, तो वही बजे बैठ गए, हम गावे लागेन थोड़े के। अरे ये मोटका, काहे इतना कस के चिल्लात बाटी बच्ची? अरे अब जनते बाटी, सौ गरमे खेते में से भाग आई बाटे, 10 बजे इतना कस के घाम होत बाटे, खाना पीना खाए 11 बज गए, तनी से 1 घंटा और बैठतिउ, आपन दुई टोक सुनौती उनौती, फिर ओकरे बाद जातिउ सोई जातिउ, आपन 2-3 घंटा सोई लेबो, कौन बकत बाटे? अरे थोड़े अच्छा लागत रहा सुनावत रही तो पुराना याद ताजा होत रहा। ऐसे हमरे सखी सहेली सब बैठा जा साथे ना, तो गाना वाना हुए आपस में, यहाँ केहू गावे, कुछ वह गावे, कुछ हम गाई, केहू कुछ गावे, तो ऐसे होत रहा। तनी सा सुनौती दू टोक तो थोड़े अच्छा लागत। अच्छा तो ठीक बाटे अम्मा, हम ई तोहरे ऊपर गाना गावे जात बाटी, अगर जो तोहे नीक लागी तो बतायो। हाय लैला मेरी जान, बड़ी तुम सुंदर लगती हो, हाय लैला मेरी जान, बड़ी तुम सुंदर लगती हो, है जोड़ा ये मजेदार, बड़ी तुम सुंदर लगती हो, है जोड़ा ये मजेदार, बड़ी तुम सुंदर लगती हो। हाय लैला मेरी जान, बड़ी तुम सुंदर लगती हो, बड़ी तुम सुंदर लगती हो। हाय पतली पतली कमर तुम्हारे, क्या ठुमका लगाती हो। हाय लैला मेरी जान, बड़ी तुम सुंदर लगती हो। अरे राय दियो, राय दियो मोटका, तू तो हमें एकदम मान के ये शर्मवाई देबो। मने बुढ़ौती मइहाँ हम का बड़ा सुंदर लागे वागे हो। हाँ, अपनी उमर मा रहेन जब शादी बियाह हमार नया नया भय रहा तो गाँव जवार के मेहरारू वेहरारू देखे आवे हमें, तो देख के तरास कहे, कहे कितना सुंदर मेहरारू बाटे। लेकिन अब देखत बाटी दाँत वात टूट गए है, बारी पाक गए है और चेहरे पर पिंपल रिंकल सिंकल आई गए बाटे, तो कहाँ से सुंदर लगबे हमें? अच्छा चलो ठीक बाटे अम्मा, अब रहा दी बाटे, बहुत होइगा बाटे गाना बजाना, देखत बाटी टाइम मने कितना होइगा बाटे। संझा कहिया फिर गेहूं काटे जाए बाटे खेते में, चला जाए थोड़े कहिया सोए बैठ आराम कर लिया जाए, ताकि आपन संझवा कहिया मन लगा के काटत जाए, थका उका ना लागे। अरे हाँ हाँ अम्मा जी सही कहत बाटी, चलो थोड़ी देर आराम आराम कर लिया जाए, ताकि आपन संझवा कहिया मन लगा गेहूं काटा पीटा तो जाए, तो उन्हें संझवा खत्म हो जाए। थोड़े बचा बाटे, ढेर नाहीं बचा बाटे, देखते बाटी बादर बूनी घेरत बाटे, कहूँ बरस वरस तो बड़ा नुकसान हो जाए, आपन काट पीट के खत्म हो, जल्दी जाए उठे। अच्छा अच्छा ठीक बाटे बच्ची, जाओ तोहरे लोग आराम कर लियो और थोड़े कहिया सोए बैठ लियो, आपन घर के काम वाम रही तो आपन देखो हम थोड़े बहुत कर लेबे, तोहरे लोग ढेर परेशान ना होए, जाओ आपन सोए बैठ आराम कर लियो थोड़ी देर, जाओ। हाँ, ई कहत रहन कि नवरातम खत्म होई गए बाटे और बनवारी कहत रहे कुछ बनावे बनावे कहिया, और फोन लगाए जो लड़का उनके लगे कि जो कुछ बनावे बनावे खोई तो आपन लाए कहिया ही चुप मार कहिया घर के बाहर बनाई ले, घर में हाले के अलाउ नाई है, वो कुल लेके। ठीक बाटे, अगर जो बनावे बनावे खोई तो ला घर के ही बाहर बनाई ले, अपन ईटा फीटा जोड़ कहिया जौन मर्जी का है तौन बनावे। तो भैया बाबू बहिनी, आज का ई गाना, आज का ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी होई वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत। अरे जिज्जी, हर रोज ये तू कहत बाटू वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए। कमेंट तो केहू करत नहीं है और सब्सक्राइबो नहीं केहू करत है, तो भैया आप लोग कह दिया जावा करे, कुछ जावत आवत नहीं बाटे, थोड़े का हम लोग का अच्छा लग जाए बस, और का हो।